मिल गए हैं गाँव से। साहेब, हमरे भैया के मारे वारे ना। केहू कुछ ना कही, हुआँ जाए के बाद। साधना। हाँ दीदी। हमरे टेंशन है। कौने बात के? बप्पा से ना कहो तो बताई। बताओ ना, का बा? जौन अपने गाँव खदरुआ नाई है। हाँ। वो 3-4 दिन से हमें बहुत छेड़त है। कौनी ओर जाइत है तो तुरंत आके छेड़त है। तो उन्हें समझाए दो अच्छे से कि रास्ता चलन ना छेड़ा करें, ये कौन आदत हो उनका? समझायन, चप्पल उप्पल निकारे रहन कि मार वार देबे, लेकिन वो छोड़त ना है आदत। तो अच्छा, हमें मिलिहैं तो हमहू समझाए देबे। लेकिन बप्पा से ना बताइयो, आए? हाँ, हाँ, ना बतइबे। बप्पा का बहुत डर लागत है। हाँ, बप्पा से खूंखार तो भैया है, अगर वो जान पइहैं तो आए के उन्हें घरे मरिहैं, और आई है उनका। परदेसवा से ना? परदेसवा से। हाँ, केहू से बताइयो ना, लेकिन हाँ। हम ना बतइबे, लेकिन उन्हें चेतौनी दे दो कि सुधर जाए। हाँ, ठीक है, कहे ना तुमसे मिले तो तुहू बताई दियो, आए? हाँ, हम बताए देबे। ठीक है, चलो। ठीक। आओ, तोहरे रास्ता देखत हन, बैठो। का बा बप्पा? कहाँ रहे? खेते गए रहे। का करे गए रहा? गए रहन खेत देखे, और का करे गए रहे? अपनो जात हो, वहू लेके जात हो। तब कहीं चलब तब का करी? कहीं चलब तो का करी? हाँ। उ जहाँ कहीं जहाँ लेके जाबो। तो का है बप्पा, हमेशा बोला करत हो। हम बोलते हैं, हम कहूँ भैया तोहार जान पाइस ना, तो बाल दी। कवन गलती मने कई डारन की जान पाई? कहाँ जात हो तब? बेवजह यार वार घूमे ना जाओ। दादा। अब्बे दादा और दादी अब्बे ने करी। जू कचाई गए तू, इतना बर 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 करे रहा थो। अम्मा रहत रही तो नाई बोलत रही इतना। चली जाओ ना, अब्बे मुड़ जाओ कहूँ सनका तो हमो मार बैठब, बस दिमाग सही हो जाई। कुल मिलाए के नाजायज यार वार नाई घूमे। तब ठीक है, ना जाब खेत बाड़ी देखे, अब घर से बाहर ना निकलब। हाँ, लेटरिन बाथरूम सब बनवाई दियो, कहूँ ना जाबे। हाँ, ठीक है, जा। हाँ। जान बतावत। दिमाग खराब करे। तो अरे बहुत दिमाग किया है, दिमाग हरदम खराब होत है। मेडवाइन बनी घूमत। हे भाभी, आओ ई। का बुलाई रहा? बुलाए नहीं है भैया कि चलो हमरे नैहरे रक्षाबंधन बनवाए लाओ। रक्षाबंधन बनवाए लाई? हाँ। ना, ना दादा, हम जाए ना पाए तोहरे नैहरे रक्षाबंधन बनवावे। ए काहे? गाँव गड़ी का आदमी देखिए तो कहिए कि ये पिपीरी के मेहरारू लेके उड़ा रहा था। अरे जे कही ते कहा करिए पान, ठीक है। अब साल भर के त्योहार आवा है तो वो न जाए राखी बांधे। तो भैया के यहाँ बुलाई लियो। भैया कामे धंधे में बाझा रहत है, यही से ना जाए पाई है। अब्बे हम लेके चली, अब काल के ताई भैयो बोले तब। नाही, काहे बोली है, उनसे पूछ लेबे। हाँ। हाँ। अबही तब की जब तुमका दवाई के लेके अन्हा हुआ बलरामपुर, तो गाँव में परपंच किहा रहे सभी। अरे तब भैया का करबो, कुल पर ढक्कन है, मुँह पर थोड़ी ढक्कन है। हाँ, सब परपंच किहा रहे कि ये देखो टिकिया और चाउमीन खवावत है लइका पिपीरी दुल्हनी कहिया खदेरुआ। तब काम है, नाई जाबो? अरे भाई, देखा जाई, भैया से पहले पूछ लियो, अगर वो इजाजत दियत हैं तब चलब, अगर वो नाही कह दिन तो भाई हम ना जाए पाए, जौन कहा जौन साफ बात। अरे उनके चोरी हम ना जाब। ठीक है भैया, उनसे हम पूछ लेबे तब तो चलबो। हाँ ठीक है, पूछ ले तो हमें बतायो तू। ठीक है, और का। हे अम्मा। का है भैया? चबिया नाई मिलत है गड़िया के, पता नाई कहाँ रख दियो। कौन काम है तुम्हें चाबी के? काम है, तू तो नाई लुकवाई दियो कहूँ। हमहीं लुकवायन है। काहे लुकवाई है? नाई देब चाबी तुहें। काहे नाई देबो? दिन भर गाँव भर में यार टहरा करत हो, सबके ठेका लिहे हो। के के ठेका लिहा हन दादा? तब का करबो मोटरसाइकिल के चाबी? हमें जाए के उनके पिपीर भैया के ससुराल। कौन काम है? उनके मेहरारू के लई जाए के दादा, छोड़े ना तो रक्षाबंधन। चाबी हमरा लगे ना है, सबके ठेका ना लेके चला करो। काहे पैदल चला जाओ। तब पैदल ले जाबे, उन्हें छोड़ी अइबे अकेले? तो गाँव भरन के ठेका लेके रखे हो, सबका ले जाबो। अरे तो क्यों तोहरे कामे ना आवत है? ना, हमरे कामे क्यों ना आवत है, हम ना दे पाइबे, हमार गाड़ी खराब होइ जाई। तू का भरोसा नहीं मेरे ऊपर? मोटरसाइकिल के टायरवा खियान जात है पूरा। टायरवा खियान? सबका ले जात हो, ढोवत हो। जेका लेके जाब, अगर खराब होइ जाई तो वहीं बनवाए के देहे। भैया सभे कहत है बनवाए देबे, क्यों नहीं बनवाए के दियत है? तेल डलई है रे अम्मा, कहीं नहीं कि 500 तू के खाली ऐसे बौरहा बना रहा, हम ना दे पाइब चाबी, जाओ। अच्छा, ले जाए कहत है तो कह दो कि मोटरसाइकिल मंगाई दे, कह दो हमार गड़िया खराब है, जाओ, ऐसे बताई दिहो। ठीक है। जाओ। ना मिला केहू गाड़ी तो बक्सा उक्सा तोड़ दियो। ऐसा है तोड़ दे, बोला थी अइबो करबे आयन तो। ओहो, का हो करिया जा? यही हंसिया से चीर फाड़ देब, ज्यादा तू नौटंकी करबो तो। ठीक है? करी था। काहे कहत हो? कहीं से हमार मन? हम मार मार देब ही से। काहे मार देब? हाँ। तू काहे छेड़त हो, का बताओ? इतना उदमादा हो तो शादी बियाह कइ लियो। करबो? केहू कइ लियो। धइ देब अब्बे। हाँ। तुमसे करब हम? तब तो बरा जात हो तुम। तुमसे तो नीके लागित है बनरिन से मुँह बनाए ही। उ तो शुक्र मनाओ कि हम तोहरे ऊपर लट्टू भवा हन। काहे भवा हौ? अरे भाई, अब हमार मन। मन इनका है ना, हम तोसे शादी ब्याह ना करब, ठीक है? और ज्यादा परपंच ना करो, नहीं हमार बप्पा और भैया जान पइहैं ना, तो फिर जान जाओ। के? मौत के घाट उतरिहैं। कुछ ना कह पइहैं। ऐसे पहले और कुछ ना करिहैं। कुछ ना कह पइहैं। कुछ ना कह पइहैं। और हमरे प्यार के भूत सवार है, ठीक है? तुमका एक दिन अपनाए के रहब हम, और तोहरे मांग में हम अपने नाम के सिंदूर भरब। अरे चलो, देख लीत है। भरब, भरब। देखब, देखब। कहा स्टाम्प पेपर पर साइन कइ दी। हाँ, ठीक है, देखब, वो समय आई ना। एक दिन तोहका हम आपन बनाए के रहब। चलो ठीक है, देखित है। और हमर रास्ता चला, छेड़ा ना करो, नहीं हम जौने पाए रहब, वही से मार वार देब कहियो। तोहरे घरे आइके छेड़ी? चलो तो तब तो ठीक है रहा, हमार बप्पा घर ही रहत हैं, आओ हमरे घर आओ। तो बप्पा तहार रहिहैं तब थोड़ी आई, हाँ। जब ना रहिहैं तब आई भाई, समय बताई दो, जब वही ना रहे तब। चमन का तो धवे दी, दिमाग खराब करे हैं। आए छम्मक छल्लो। का भा दीदी, घसिया ना लाए, छुच्छे चली आयो? का बताई, हमरे बहुत डर लागे लाग है। का भवा? आओ बहरवा बताई। फिर हमें आज वहीं छेड़त रहा रास्तवा में। तब कुछ कहियो ना दो? कहन है, कहन है कि हमसे ज्यादा लागा ना करो, नहीं तो हम हंसिया उसिया लिए ही और काट देब गटई वटई। तब का भा? तब मनते ही ना है, का करी बताओ, हमें कुछ समझ में ना आवत है। धमकी उमकी दे दिए चाहत रहा। मने हम ओमे चूकेन है भला, हम कहन हमार बप्पा जान पइहैं, भैया जान पइहैं, तो मार डरिहैं तुमका, लेकिन वो डराते ही ना है तनिको भर। तब का करा जाई? अब हमरे कुछ ना समझ में आवत, यही नाते हम गन्नम ना गए ना घास काटे कि अब कौनी ओर से जाए दादा तो कुछ कह सकत है। कहत हमरे प्यार के भूत चढ़ा है। ऐसे कैसे मैं कह सकत हाँ? अरे अब कहीं ना, अब हम कौन में तुमका बताए, अब हम घास वास अकेले काटे ना जाबे और बहरौ नहीं जाबे अकेले, ठीक है? साथ हम चले के परी। हाँ चलो, अगर कुछ बोले तो दोनों जने लपटिया के मारा जाए। हाँ ठीक है, तू बाहर लियो, हम जाइत है अंदर, ठीक? हाँ ठीक है। मिर्चवा भर सब हमार झुरान जात है। बहुत नुकसान होत है, घरे दुआरे ना रहत, वैसे आवत है, नुकसान करत है। का करत हियो? यह मिर्चवा देखे आए रह, देखत हियो, घरे दुआरे ना रहत, पूरा मारत है, बर्बाद कइ दियत है। बूढ़ा बताई दे। का होई? बाइके के चबिया दे ना देती हो। काहे दे दी आखिर में है? अरे दे दियो, हमें नैहरे जाए के घूमे। ई बताओ दुलहिन, हमार लड़कवा ई गाँव भरन के पूरा ठेका लिहे है। अरे तो हम फ्री के थोड़ी सबका ढोए ढोए के लेके जात है, मोटरसाइकिल के टायर नहीं खियात है। अरे दादा खियात है हमरे, वो तो का करे हम अइबे कहते हैं, तुमसे कहबे करते हैं। ओकरे बाद में इतना घाम होत है, लड़का हमार करिया हो जी घामे घामे जाई तो। हाँ, वो कहूँ टहरे घूमे जाइए तब घाम न लागे। दिया के मन नाय करते दुलहिन, का कही, गौवा भरन के है, जब देखो जब ढो ढो मचाए रहत है। अब गौवा भरे का हमसे काम लाग, तो हम तुहसे कहन, तहरो काम लागी तो तू हमसे कहबो। अच्छा ठीक है, दे देब, लेकिन तेल भराई दिया मोटरसाइकिल में है। अरे ठीक है महतारी हमार, तेल वेल भराई देबे, ठीक है। और कोनो नुकसान हुई तो का बनवाए दिहा। अरे ठीक है, तहार जियरा पहलन से छुअट है। तब का करी बहिनी, हिफाजत से रखे के पड़त है गाड़ी घोड़ा। चलो ठीक है, और का तब भेज देबू? हाँ, हाँ, चलो हम दे देते। चलो आओ। कहाँ चल दी? जाई घसिया काट लाई बप्पा। तो दोनों जनी? दोनों जनी जाई दियो ना, डर लागत है, गन्नवा बड़ुआर होई गा है। दिमाग खराब है, गन्नवा बड़ुआर होई गा है, गन्नवा खा ली तू का? एक जनी घर के काम करो, एक जनी घास काटो, अब दो दो जनी घास काटी। काम वाम होई गया है। काम होई गया है? तो एक जनी जाओ। अरे रहाई दो बप्पा, जाए दियो। हम मार देबे एक सोटा अब्बे। वही दोनों मिली बतुआवा करी थे, घास काटा करी हाँ, थे। तो यही तो 2 घंटा लागत है भाई। तू घर में जाओ, घर में जाओ। नाही, ना उतर जाई। हम मार देब बब्बा, उल्टा हथवा मारब बब्बा। जाए दो बप्पा, दोनों जनी रहबे तब ठीक रही। अरे दोनों जनी हुआ का करबो, पहाड़ उठावे जात ही दोनों जनी। तो वह साइकिल काट ले हैं तो कह दी हम उठाए ना पेबे, तो दोनों जनी रहबे तो बढ़िया से आ जाए। हाँ, इतना घास काटत ही उतना सैगर हो जात है। जाओ तू घर में जाओ तो। बे बप्पा गुस्सा ला था, हमहू ना जाबे वाबे। चल भाग अकेले, तू जाओ घर में। वहाँ सैगर होइ जात है, दुइ मुठा घास काव काट ले हैं, सैगर होइ जात है, उठबे ना करी। और बस काव बा कुछ चोराए के बेचे के कह दो तो 2 कुंटल बोरवे लाद ले। गन्नम ना हलब, आज हाथ फाट जाई, बस पहिरे ही कपड़ा, बस काट लीत है, होई जाई एक बोझ। ओए होए, छम्मक छल्लो। ते सूंघा करत है कुकुरन की निहाइत। सूंघा नाय करीत है, हम खाली रातों दिन तहार सपना देखित है। चला जाओ ना, हमरे हाथों में हंसियवे रहत है, कहियो परवरि जाई, बस पेटवा फाड़ दिए, एका समझ लियो ना, जाओ हियाँ से। वो खाली ऊपर से कहा थी। देखत ही रास्ता वाले कि नाही। तो चलो अंदर गन्ना में यहाँ कटवाई दी। से दबाई दी कटैया, हमरा कहत है, दिमाग खराब करे हो। मने भर कहत है, कुछ कही ना पइबो, हम जानित है अंदर से प्यार है भाई। आओ चलो, चलो अंदर कटवाई दी। हम मार दियब, जान लो खदियारू, एका समझ लिहो, हाँ, दिमाग ना खराब करो ज्यादा। अरे देखो कितना सुंदर लागित है आज। कुकुर के निहाय लागत है, सुंदर लागत है, बतावत है। तुहूँ कौनो कुकुरिन से कम ना है। तब काहे तू पीछे पड़ा हो, हम नहीं जान पाइत है। हम तोहरे पीछे परी हन? चलो अंदर कटवाई दी गन्ना में यहाँ घास। अपन तो काटी नहीं पावत, हाँ, हमार काटे। हम देख का रे खदेरुआ, का कहे बाझा हमरे बहिनिया से? का हम कुछ ना कही थे। ठीक है, तो आई। बाझा रहे हो, हम वहाँ से देखत रहन कि नहीं? अब कहे, बताओ का कहे बा? बताओ। तू ये ना जानो कि हमका कुछ नहीं बताए, हाँ, कुल का बता। कहत रहे, बताओ, तू का देखा तो चप्पलिया, यही चप्पलिया से दू चप्पल लगाए, बस सही होई जाबो। सुड़सुड़वा लिया ना साधना, मन सुड़सुड़वा निकरत है इसी गन्नवा में यहाँ। गन्नवा में का निकरत है? चूतिया बनावत है, चूतिया। एक दिना खोद के ले गए हैं, इतना एक पाँव तक, तो वह हम कहीं लागे, चलो गन्ना में से खोद के हमें दिखाई दियो। चलो दिखाई, आओ। जाओ लेके आओ। आओ, आओ, चलो नहीं रहा, जाओ लेके आओ खोद के। जा। अब तू का क्यों मारे वाला नहीं मिला था, नहीं मार दे। सो से तार हम कटैया काट ले, बता रही थे, दहिजरी पुतौ नहीं के, ना भाग के गए यहाँ से। टिटहिरी निहाय थी, उठाए फेंक दे, पर गन्नो कहीं परवा जाए गिरबो। हमें उठाए उठाए ना फेंक पैबो, समझू कि नहीं? लाओ जमाए के देख ली, ना उठाए पैबो। भाग जा तो कि ना, ना, हंसू तार गट्टिया काट लिया भाई। गटैया चला जाओ, नहीं दो दो मिली है ना, उन्हें उठा के पटक दिया जाई। एका समझ लियो। ये तो सार हे, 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 बाझो ना जाओ, ऐसी तो बताई। कहाँ रे सुड़सुड़ा हुआ हेरवाए दिए तो तब जाओ, ऐसी की ऐसी रखा है। घास नाई काटे दिया था, अब हमार बप्पा बोली है कि नहीं बोली है? आओ साली जी, चलो। भाग जाओ ना, चप्पल है, चप्पल सही पड़ जाए। साली के का बोले, साली के का, तू पाई जाबो, अब हमरे रिस लागत है बहुत तेज, एका समझ लियो। नाई, जैसे कहत रहे, अगर जरूरत हो सब्जी तुमका सुड़सुड़ा ना, हम नहीं खाए, हम खाए कोई तो हमरे बप्पा बाजार से ले। सुन, ये ना जात है, ला पटक के ही मार के वहीं फेंक दिया जाए गन्ना में, गटटी टप्पा। चला जाओ, चला जाओ। हमरे बहिनी के पता रहे ना जाना। हाँ, ये बहुत माया है, रुआब देखावत, चश्मा उश्मा लगाए के। पप्पा तो नहीं जान पाइन है? ना जान पाइन, पिछड़ो रस्तों से चुप्पे चले आना। चलो ठीक है, तू ही बैठो। हाँ। और हम घास काट ली, अब सथवे चला जाई। हाँ, ठीक है, काट लो। लेकिन घरे ना बताइयो, आए? ना बताइबे घरे, कोई से ना अरे, अभी ओकरे प्यार का भूत चढ़ा है, समझाई दिया जाए और समझ जाई। अगर ना समझे तो अबकी गटैया काट ले जाई हंसुआ से अगर आए तो। हाँ, उहे बात है। तो हम काटी था, तू बैठो ही, हाँ? हाँ, काटो। भैया। का भौजाई? खदरुआ आवा तोरे के, हाँ? खदरुआ का ले आई? हमार हाथ गोड़ दबावे? काहे तू लड़का नाहीं पैदा किहा हो? तो का हमें पैदा किया ना है खदरुआ का? टेढ़े काहे बोलत हो भैया? आवा तो बताई दियो। अरे भाई, आवत तो काऊ चिनौटी हुआ कि ओका हम जेबी में रख ली? गाँव भरे में है दिया क्या है, कहूँ नाहीं मिलत है लड़का हमार। बहल्ला होइ गए। हाँ, तोहरे कहे से बहला, जैसे कह दिहो। जैसे कह देन, उल्टा सीधा लड़कन का पैदा करबो, तब और का होई? तोहरा ना उल्टा सीधा पैदा करस, जो मेरे कहा था। हमार लड़का ठीक ठाक पैदा भय रहा, परदेस कमात। तो का करे परदेस कमवावत हो? घरा बैठा के गोड़ हाथ दबो तू अपन। हाँ, तो जब रहते तब दबावत। तोर लड़का निहायत बहल्ला ना है कि दौड़ के यह गाँव घूमे, वह गाँव घूमे। उल्टा पुल्टा ना बतवाओ हमसे। हम अब्बा गरियाए दे उल्टा सीधा, भौजाई बताए दी थे अब्बा। देखे हो तो बताए दे भैया, का चिरौरी करावत हो? हाँ, देखा ना। तो बताओ कहाँ है? हमें का पता? नाहीं पता है तब का मजाक करत हो? अच्छा लागे बीरा तुम खिए बनाए खवाए दियो। अरे भाई, तोहरे तमाकू एक बीरा ना आता था। तमखुइयो का तिरपारसी सुनावत है भैया, तू तो जेबिया में रखे हो, दिखाते चिनौटिया बनावते हो ना खाई। ना है चिनौटिया हमारे हराई गवा। यह देखो जी। कहाँ है? यह जेबिया में रखा है। अरे उल्टा सीधा ऐसे जेबी में हाथ ना खोसा जाता। अरे वो दिखात है भैया, चिनौटिया दो दिन से बनाए ना दियो। अपने मर्दे के जेबी में ऐसे हाथ ना खोस दी हुए जैसे हमरे खोस दी। तब वो रखे हो, तब तो बहाना मारा था। का रख्या? चिनौटी वाला खात है जेबी में तोहरे रखा। तम तो खरती रख्या है। अरे एक बीरा खवाए दे बनाए, का नौटंकी करे हा? हम जानत रहन तू खदरुआ पूछे ना आए हुए, तू तमखुइये खाए आए हुए भाई, तोरे अमल लाग होई ना। घरा रखा है चिनौटिया, ठीक है, भुलाए गयन। आज तक हम तोहरे यहाँ चिनौटी ना देखे। कहूँ मांग के फलाने से खाए लेबो, कहूँ धमाके से मांग के खाए लेबो। भैया, ले तनी भर ले लियो, ओकरे बाद में आज चिनौटी हमार दे दियो। तनी के भर आयो माँ? इम्मा तनी भर तो है, ये का रखेन हम। ए, उल्ल कह दिहु। उल्ल का कइ दिहन, खाली चिनौटी धरे हूँ। खाली रहा चिनौटिया कि मैं कुल पलट ले। अरे पकड़ो, जाइत है। जा भाई, अब दोबारा ना आए। हाँ, तमाकू जब इनके अमल लागी है, छटपटाई है, तब चलो वहाँ बाबूलाल के करिया जब लौटाओ। चिनौटी खतम कइ दी पूरा। अब हमें फिर बाजार जाए के पड़ी। हमार मेहरारू कहाँ है हो? जब तोहर बिहावे नाहीं भा है, तो तोरे मेहरारू कहाँ से आ गई? बिहावे नाहीं भा है? तब? अरे, तो तोहरे दीदी से होए वाला नाहीं है? तो फिर उल्टा सीधा बोल दिहो। उल्टा सीधा का बोलने? देखो, हम नीक नाहीं लागे थे, तहार दीदी झूठे परेशान रहा। छछुंदर गता ना बहुत नीक लागत, हमरे दीदी तो लगबो। अरे भाई, हैंडसम हन, उ तहार दीदी हमें पसंद किहे, खाली वो ऊपर एक मना से ना जान लियो, हमें इग्नोर करत ही, बाकी अंदर से अच्छा, हम ना जानत रहेन। अंदर से प्यार करत ही, प्यार। अच्छा, अच्छा, अब तू बतइबो तब हम जान पइबे, मतलब अपने दीदी के ऊपर हमें भरोसा विश्वास ना रहेगा, तोहरे ऊपर करी है ना? करही के चाही भाई, ई कुल कहाँ लिहा जात हो? जाए थे, लाइट ना आवे, चार्जिंग पर लगावे। तोहरे घर में मोबाइल होई, लाओ हम चार्जिंग पे लगाई जात हो कि नहीं? नहीं तो सही है, तू मार वार खाए जइबो। बहुत हिम्मत दिखाए लगे तोरे, इतना हिम्मत है तो हमरे घर चलाओ, देखी तोरे हिम्मत है। चैलेंज कइ दियो? हाँ, हाँ, करी था। तोहरे घर आई, तोहरे दीदी के नंबरो लियब, अब तू परेशान ना हो, हम तोहरे घर आई। तोरे औकात हुई तो आइ देखा हमरे। हाँ, आई, ठीक है, औकात है। हे दीदी, हे। का हुआ? खदेरू फिर मिले रहा। फिर मिले रहे? हाँ, हम मोबाइल लगाए जा रहे हैं तो रास्ता में मिले रहा। तो तोका कुछ कहत रहे? पूछत रहे तू का? हाँ। का रे हम बहुत प्यार करी था। तब? तो हम कहन कि तू अब मारा जाबे हो, तोरे औकात हुई तो हमरे घरा चले आए, उन्हें चैलेंज दे के आए। तब का कहिन? कहिन आइब तोरे घरा। कहिन है? हाँ, कह देन तू का सबका डराई थे, इब्बे तोरे घरा। अरे, अब वो ना आई है, डराई गए हैं कि उनके बप्पा घर ही रहत हैं, अगर हम जाबे तो मार खाबे। तो हम उन्हें चैलेंज दिया ना, हम कहन हमरे घरे आके दिखाओ। तो कहिन अइबे तोरे घरे। मने तोका कुछ कहिन ना है? ना, हमें तो वो सभी कुछ ना कहिन। चल ठीक है, आवे दियो। अइहैं तो बप्पा से मिलिहैं, और ना डराए जइहैं तो ना अइहैं, हाँ। मनई होई तो ना आई, हाँ। और कुत्ता होई तो आई। हाँ, अगर इज्जतदार होइहैं तो ना। हाँ, चलो ठीक है, तू जाओ बर्तन मांज लियो, हम जाइत है बाहर के घर सहित लीत है। हाँ, ठीक। ठीक है? ठीक। ठीक है। जाए थरिया उठा लाई, भूसी निकारे का। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ। हमहू जाई बाहर के सैत ली। ए काकी। का हुआ? तहार पड़िया गई है, हमार धान भर पूरा चर लिहिस। चर लिहिस तो का भा? का भा? हाँ। ये तो कोनो बात नाहीं भई कि चराई लिहू, ऊपर से कहती हूँ का भई। तब बहिनी हम सिखेन रहा पड़िया के अपने कि जाओ उनके धान चर लियो। जानवर हुआ गलती से चला जानवर गए। हुआ ये, अब्बे हम तारे खेतवा में जाई, एक बोझ काट डारी धनवा तो तुम्हें कैसे लागे? एक बोझ काट लेबो ना तो तारे गोड़वा काट देबे छक से। तब बताओ, अब तू गोड़वा काट लेबो, उतना कुल नकसनिया कइ दिसु भरताई के भरे? तब बहिनी जानवर हमें नहीं जान पावत है, ना कोई उन्हें सिखावत है कि जवानी खेत में चराओ। हाँ, तो तू ऐसे झगड़ा करत हो, काल नाहीं मनबो। झगड़ा हम करी था कि तू करत ही तू का झगड़ा? तो हमार नवा रहना दिए, तू का तू गोड़वे काट लिया बे। तो हमरे खेतवा में के काटे कहबो तो काट ले गोड़वा। तो कोई दूसरे खेतवा रहा, हमार खेतवा रहा ना। तो मनई काटे गए रहा कि मेहरारू काटे गए रही? जानवर रहा, चल ले। आजकल कोई बर्दाश्त नाहीं करत है। तो ना बर्दाश्त करो, जाओ। जाई? हाँ। तहरे नामे जात FIR करे। जाओ, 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 कइ देउ FIR। हाँ, तो जो ठीक है। देख लेब, जाओ। अरे, तू बहुत तीर मार खा बनी हो, जाई था करे दी। तीर मार खा तो बनी ना, तुसे डराई था कि तुसे कमजोर है। कमजोर का हो, जा, पता चली। जाओ, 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 तुम्हें पता चली जाए तो खेतवा काट वाट के गिरा जाओ, देख लेब जौन होई जौन। पप्पा हो। का हो? मामा के फोन आए रहा। का हो? ये का बोलावत ही। का करे मामा यहाँ? अरे कुछ काम होई घरे किया होई। ना कहूँ ना जाए को कही कहीं। अरे चली जाए पप्पा। चुपाई मार घरे रहो, घर के काम करो, ठीक है? और सब गोड़ ना उठाए रहो, हरदम रिश्तेदारी में जाए खातिर। फोन करे रही तब हम। अरे तो बहवा करे चाहे बहवा करे। बहुत दिन से बोला अभी एक दिन का कभी चली जाए। ना, 1 मिनट खातिर ना जाए तब। फोन आए तो बता दी कि ऊपर होता। हाँ, बताए दियो, उनके घर वाले ना भेजे थे, कौनो काम काज पर थे तो जल्दी तोरे सब वैसे तैयार रहा। मामा हियाँ जाई। पाए लागी काका। हाँ, खुश रहो। कहाँ रहे हो? आय? कहाँ रहे? कहूँ ना, ऐसे चला आए ना घूमे टहरे। घूमे टहरे? हाँ। कौनो काम काज करा करो भैया। कौन काम काज करा करी? कौन काम काज? दिन भर तोहार अम्मा कहूँ यह गल्ली, कहूँ वह गल्ली हेरे करत। अच्छा। हाँ। हम्मे? मने तब और के कह रही है? हम्मे हेरी है? हम्मे हेरत में भाई तो हम चला जाई। मजाक ना करो काका, गुस्सा लागत है। घरे छुछुआवे करत हम बा। तू चुप रहो, तुसे ज्ञान ना पूछी थे। तो कहाँ रहे? वैसे होइ जाओ काका तनी बार। ऐसे काहे हो जाए? अब वो थोड़े जैसे पटिया नाजुक है तो टूट सकत है, वही पटिया होइ जाओ तू। हमार टूटी कि तोहार? नाहीं, तोहरे टूटी, हमार कहाँ टूटी? तब? कहा रहन काका ना? हाँ। वो रसरी रखे होबो इतना बड़ा। फांसी लगइबे? फांसी ना लगइबे, बोरवा वाला जौन उधिन के बीनत हो। कमवा तोका का है यार? गटैला बनावे के है। केका करती गटैला? वो भैंसिया हमार बच्चा देवे वाली ही ना। हाँ। तो चाहे पड़िया हुए, चाहे पड़वा हुए। और अम्मो तो बीन लेत ही ओका। नाही, अम्मा जानत रही, शायद भूल गई, वो दिमाग ना काम करत उनका, काम ज्यादा रहत है ना। चला जा चौराहे पे, तमाकू ले आओ। तमाकू? हाँ। तो जाओ ले आओ काका, ना हो पैसा हम ही दे दी। बड़के धन्ना सेठ बना हो, हमरे सामने ज्यादा वो ना बनो अमीर, ठीक है? यार बार का चकर मकर करती रे? कुछो ना, पेंट बहुत बढ़िया करवायो काका, ये पर जौन है ना, हाँ। यह देई जौन। तो यह लंगिया ताको, वह लंगियो पेंट भवा है, वह लंगियो भवा है, यह लंगिया देखात है तुका? अभी तक चेयर है, जैसे हथवा पहुंच जाते तो छुई ली थे। तो तोहार दतवन अब चेयर है, जुड़ते टूट जाए भड़ाक से, बता दी थे। ये पर लाल, लाल वाला पेंट करायो ये पर। अब मुँह तोहार लाल हो जाए, फालतू बदतमीजी ना है। वह देखो, माछी बैठी रही काका। कुकुर हो, कुकुर हो, हरदम माछी झारत हो यार, सबका है। आ? ए, जा तोरे कुल घर में जा। पानी पीबे रहन, जैसे कहत रहन ना। तोरे नल नाहीं लाग है। साधना ले आए पनिया। तू बैठो, तू बैठो। कहाँ बैठे? बैठी रहती तो कोनो बेजा रहा जैसे भगाई दियो। लबर सबर करक हो तो हमरे दुआरा पे कदम ना रखा करो। गलत समझत हो काका, तू काहे गलत समझत हो, ई बताओ हमें। तो यही सोच है। तो हमार काका हो कि ना हो? हाँ, होई तोहार काका। तो हम तोहार के होई? लड़का हो। तब बात बराबर है, मने अब बात लबर सबर ना करो हमरे सामने, बता देता। तुका देखी तो हमार पाव भर खून घट जाता। तो चलो पाव भर चढ़वाई दी ग्लूकोज मा भरवाई के। अब ज्यादा अब दीदी ना बनाओ। बीपी तोहार हाई होते काका, तब दवाई ले लियो। चला जाना, अब तुका दवाई करवाओ फिर। कि डॉक्टर का भेज दी घर आए? चला जाना, अब मारे ना, अब बेड़ हो जाए, अब डॉक्टर का हम बुला ले भाई। चश्मा है, और दे लठिया पेटा में बस। ए, या, कहाँ, कहाँ? इधर लौट, लौट, लौट। यहाँ कहते हैं, यहाँ। कहाँ घर में घुसरा जात रे? हाँ? घर में कहाँ जात? कहाँ जात? कहाँ जात हो घर में? कहाँ? प्यास लाग है, नल पानी पी। तो अरे, अरे, नल है, सरऊ दबा दे, कुत्ते के टैया मर जा, बता दी था। का भा बप्पा? हाँ, तू हट जा पीछे। तू बतवा। तू है भाई, जा तू पहले चश्मा निकाल सारे, निकाल। हमरे सामने हीरो न बन। चश्मा निकाल। लगा के आए हैं, दिखावत है, बड़े चश्मा खरीद के लेके आए हैं। चुप रहो ना, एक तमाचा पे मार लौट जाबो, हम बतवाए थे ना। बप्पा तो घर में का ले जा रहे सारे? वो नला अंदरवा इसके बाहर नल लगवा चाह रहा काका। तोरे लाग है नल कि नाहीं लाग? तोरे लाग है कि नाहीं लाग? तो घर तोहरे हन तो हम बलावे के ना। परान चला जी काका, बहुत तेज प्यास लाग है। यही छटपटा के मर जाओ तू सरो। तो यही रहा, तू जा ले अपनिया। भाग सारे। और दोबारा हमरे घरे ते दिखाई ना पड़े। भाग, भाग, भाग सारे, भाग। ये घरे अगर आ जाए तो हमसे बताए जुड़ता है, लाठी होते मुंह में मर जाए जुड़ता है। ठीक है हमारे बप्पा। जाओ घर में। अरे हमें सारे नहीं गए यहाँ बाबूलाल के घर एकदम अनाथ आश्रम समझे। सरऊ। ए चाची, नरचहा घरी है हुए? यह है हो, नमस्ते साहेब। नमस्ते। पिपीरी का दुल्हन तोरे नाम कंप्लेन करिन। धान खाए ली सितार पड़िया। साहेब, एक आदमी उठा कहूँ चरी से, वही कतिर इतना बवाल खड़ा किहे कि का बताई तुसे। अरे, अब कंप्लेन करिन ही तो भरपाई करे के पड़ी ना। वाह, आई गई हो। का कही? का कहत हो साहेब ये? साहेब, आप 2 मिनट के लिए इधर आओ तो। हाँ, बताओ। साहेब, हेलो, 500 रुपया खर्चा पानी रख लियो और थाने तक ना जाए के पड़े। हाँ, ठीक है, तो थाने तक ना जाए पड़ी, पर जौन उनके नुकसान करी, सो के भरपाई दे के पड़ी 2000 रुपया। ए साहेब, कुछ कम कर दो, गरीब अब 2000 से कम ना हो पाए, ना थाना पे यहाँ जाए पड़ी, हुआँ जवाब दे के पड़त है। साहेब, एक आदमी उठा कहूँ चरी से दुनियन के बवाल खड़ा किहे हैं। अरे चलो, 40-50 रुपया ना दियो बस। ठीक है, ओका। ठीक है, ठीक है, मामला कम हो गया, लड़ाई झगड़ा क्यों ना करो, 2000 रुपया इनसे ले लियो तू। ठीक है, और का? हाँ, ठीक है, अब थाना तक ना आवे पड़े। आओ, कहाँ रह गए बहनी? का बप्पा, गोहरावत हो? बैठो। का? जैसे कहती है कि तोहार भैया काल आवत। हाँ, आवत तो है। तो भाई उनके रक्षाबंधन बांध दे। और हम चला जाए तोहरे बुआ यहाँ। बुआ के यहाँ? हाँ। रक्षाबंधन आवत है, बुआ आई है कि तू हुआँ जाबो? तबीयत खराब है, नाय चल पावत ही। अब जब नाय कोई लावे वाला है भाई, तो हमें जाए के परी ना। तो अच्छा, रक्षाबंधन बनावे जात हो? अब बीमार ज्यादा ही, न जाबे तो रोई वोई। ठीक है, जाओ बप्पा, और का? हाँ, तो लेकिन अकेले कैसे रह जाए बप्पा? कल हियाँ आए जाए भाई, गाड़ी बैठा है, कौन दिक्कत है? आज रतिया कैसे बीती? दुइ बहिन ही, दोनों जनी आराम से रहो। डर लागत है कि नाहीं? कौन डर लागत है? यहाँ कौन बाघ लागत है गौवा मा? ठीक है, और का? हाँ, और दोनों जनी कहूँ जाओ ना वो फालतू घूमे, ठीक है? ठीक। पैसा ले लियो, लियो, 500 रुपया तू ले लियो और 500 तू ले लियो, ठीक है? जाके राखी खरीद लायो और भाई के अपने बांध दियो, मिठाई उठाई ले आयो। ठीक है। हाँ। हाँ। और कमाए का ही 1-1 हजार रुपया से कम ना लियो भाई। ठीक। और हम होए रुक जाबे, बनवा उनवा लेबे, तब फिर राखी बाद आई भाई। हाँ, ठीक है, ठीक। हाँ, ठीक। जा। तब जाई था। ठीक है बप्पा। हाँ, ठीक। जल्दी चला आयो। अरे ठीक है, आए जाबे, 1-2 दिन में आए जाबे। ठीक है। चला जाई बजारे, तब राखी लेके आओ जे, समोसा समोसा वहीं खाई लिया जे, जौन बची ना। लाओ हम धई दी पैसा। कहाँ जात हो? अपने घरे जाइत है और कहाँ जाइत है? हमार हथवा छोड़ दियो खदियरू, ठीक है, बहुत होई गयो तोहार वाली। हथवा ना छोड़ तोहार आज हम। एकांत में ही अब हम चिल्लाए काहे लाई दिए वहाँ? चिल्लाए कहो दिए वो? तू काहे हाथ हमार पकड़े? छोड़ो हमार हाथ, ठीक है? सही कहत रहा कलुआ कि खदेरुआ तोहरे बहिनिया के छेड़त। रुक जाओ, सार आइत है। आज तोहार ऊ करम करब ना कि तू जान ले जिंदगी भर याद रखबो, चाहे जवन होइ जाए। आज आइत है सरऊ। मिल गए गाँव से। तो सरऊ, सरऊ बदतमीजी करत हो, आय? बदतमीजी करत हो? बहिन का हमरे तू छेड़बो? बहिन का? आय? बहिन का? सार तुमका तो दबा दे बतिया। मार डारो भैया, बहुत दिन से ये छेड़त है हमें। जब तक मरे न जाबो सार, छोड़ब ना। एक काम करो खुशबू, कोई देखत तो ना है? क्यों ना है? चल भाग के घरे चलो। भाग चलो। भाग के चलो। चल, दिमाग का है, का है? साहब, हाँ, बताओ। छोड़ दियो ना हमरे भैया का। नहीं, मर्डर करे यहाँ। हाथ जोड़े थे साहब, छोड़ दियो ना। ऐसे कैसे छोड़ दिया? मर्डर करे यहाँ, ठीक है? अरे। का है बताओ? छोड़ दियो हमरे भैया ना, अकेले हैं घरे। अरे अकेले हैं तो मर्डर करे यहाँ, ठीक है? तो मर्डर तो करे हन साहब, मान कौनो दूर आए ना है। हाँ, तो उम्र कैद हुई, चलो। देखो साहब, वो का फैसला तोहरे बस मा ना है, ठीक है? हाँ। वो तो जज साहब करिहैं, कोर्ट मा चलित है तब। हाँ, तो चलो। तो चलित है हम, ठीक है? आज रक्षाबंधन है, हम रक्षाबंधन बनवाए लेब, ओकरे बाद चलब साहब। चलो ठीक है, रक्षाबंधन बनवाए लो। हाँ। जा अभी लागे ठीक है? यहीं रहो। और में कौनो टेंशन ना है। हाँ, ठीक। हम मर्डर उनके किहन ऐसे, अपने बहन के जान लेव रक्षा किहन, रक्षाबंधन के जान लेव फर्ज निभाया हम। हाँ, ठीक है, तो कोनो बात ना है, तू चलो घुमा जेल में। हाँ, तो हम जेल में चली तो चाहे फांसी हो जाए, हम खुशी खुशी जान ले फांसी कट जाए। रक्षाबंधन मनाओ, ये चलो। हाँ। साहब, हमरे भैया के मारे वारे हो ना। केहू कुछ ना कही, हुआँ जाए के बाद। चलो। चला हुआँ, रो का ना, जा अपने घर में बैठ के रो। रुक जाओ साहब, हाँ। देखो, बप्पा के लगे फोन लगा लिहो, बुलाए लिहो और उनसे सब बताए दियो, ठीक है? हमरे भैया मारे वारे ना साहब। केहू कुछ ना कही हुआँ, चलो जल्दी। जाओ तोरे आराम से घर में रहो, ठीक है? जाओ। चलो। पता नहीं का भैया के साथे होई, कितना गुल्ले मरिया मरिया। चलो बप्पा से बता दिया जाए। उनके लगे चलो फोन लगा के बता दिए, अभी मैं कुछ नहीं जानत है। हाँ। चलो।